रोज त टेम पर आइ जात रही, आज बहुत देर कइ दिहिस। तो हरिया का लखत है, हम यहाँ आके पहुँची है। अरे मलकिन, तू रोज रोज रस्तवा बदले रहत हो, कबो अहिकी अइबो, कबो वहिकी अइबो, तो जनी आइके मिली रहत ही, वह राही हम निहारित ही। अब आज तू यहिकी आइके पहुँच गयू। अब का करी हम, जब चोरी चुप्पे आवे क है सबसे बच बचाए के, तो रहता बदलही का परी। वही ढर्रा रोजे अइबे, जेकर निगाह परी, तो कही कि रोजे मेहररुआ ही कहाँ जात ही, इहे रहिया पकड़े। अच्छा, चलो ठीक है, आइ गयू, यह बड़ी बात है। अइबे कैसे नहीं, हमार गरज ही जवन है। यह लियो, इतना रुपया हम नगद दिहन। अब तोहरे लगे कितना रुपया होइ गए होई? 70-80 हजार रुपया तो होइ न गई होई। 20-20, 40-40 हजार रुपया हम दे दे तो होते, इकट्ठा कितना बटुर गए? कुल बताओ हम हिसाब। अरे मलकिन, हम कहित ही कि लाख 20 हजार नहीं, 1.5 लाख का मिली, वो जान तू कहत हो। अबहीं और दाम चुहाओ और। अरे रे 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 रे, ई का हो? तू तो हमरे साथे धोखा कमात हा, धोखा। अपने कहे रहा कि ज्यादा से ज्यादा 70-80 हजार रुपया लागी, इतने में मिल जाई लड़का। अब कहत हो कि लाख 1.5 लाख रुपया, ई कैसे तू जबान से अपने पलट जात हो? अरे मलकिन, लड़का बच्चा का मामला है, कौनो ऐसन तैसन थोड़ी ना बात है कि लुका छुपा ला। अब इतना हम चाल चले के पड़ी तोहरे खातिर कि कितना साजिश बनाइब हम और कितना चाल चलब, तब तोहरे कनिया में यहाँ एक ठो लड़का बच्चा दे पाइब, हाँ? वैसा तो हम कुल चीज का व्यवस्था कइ लिहा हन। हाँ, तो तू अपने घरे बताइ दियो कि 3 महीना का तोहरे बच्चा बाटे, तू माँ बने वाली हो, ऐसा कहि के और मोटकी का घर से दियो निकलवाए। तब तू बढ़िया दाम ऐंठ पइबो बूढ़ा से, नहीं तो ऊ चापलूसी करा करी, अब बूढ़ा का फुसलावा करी, तुम्हें दाम न दिए थी। हाँ, बुढ़िया के पास बहुत रकम है, तो ठगी लायो, ठगी। ठीक है, जैसे तू कहत है तैसा ना हम करब, लेकिन देखा तनको चूक हुए के नहीं चाही। ले रुपया रखा, हम चली, नहीं अब के देख ली तो बहुत गड़बड़ होइ जाई। तो अब हमें कितना रुपया और देक पड़ी? कौनो ज्यादा नहीं, ये 50,000 रुपया और देक है, 50,000। अहि रे मोरी मैया, ये इतना बड़ा रकम अबहीं हम जुहावे के बाटे। नहीं, नहीं, हमसे ना हो पाई। ठीक है, तुमसे ना हो पाई, तो इहो रुपया ले लिया, और जौन हमरा लगे जमा है, वो रुपया हम तुमका दे देब। जाओ, जाओ, तोहार घर में जब गोड़े न टिके। उहे रुपया दे के देखियो, हम तो कह रहे हैं, कौनो जतन करके हम तोहे एक ठो दे देबे बच्चा लाइके, हाँ, दे देबे, तो ना तोहार घर में चली चल बलाई हो जाए, लेकिन तू नहीं, ठोकर खा के तुम्हें बदा है, तू जा। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे, एक रुपया ले, हम और रुपया लाइके तुमका दियब। भादो की राइनिया अन्हरिया दयुगमा, बरसै दयुगमा, बरसई हो रामा जनमे है किसन कन्हैया, आनंद जग होइहैं, आनंद जग होइहैं हो। हमरे सासू अम्मा के सोहर गावे के कितना इच्छा कहत है, लेकिन भगवान ऐसन करे है ना कि हमरे घर में सोहर गावे वाला कौनो खुशी वाला बतिये नहीं करत हिन। हाँ। अपुता ना कह तू जनमेउ है, कोखिया बीरन मारी धरिहैं, बीरन मारी धरिहैं हो। हमैया मामा के आई कुमतिया, वे खुद मारा जइहैं, वे खुद मारा जइहैं हो। रामा भादो की राइनिया नरिया दयुगमा, बरसे दयुगमा, बरसई हो। अरे वाह बनवारी के अम्मा, चलो हमरे घरे सोहर गाओ, हम तुम्हें बलौआ दिया है बाटी। तू का ना, ये तोहरे घरे सोहर गाइब शोभा नाई देता है। चलो आज हमरे छठी बा, सही सही हम बलौआ दिया है बाटी, काजर वाजर लगाई हमारी बिटियावा। बताइए कि हमरे बेटा भाई नहीं जाने अच्छा रोज का होइगा। अरे काकी जाना गा, जाना गा, जो ये तोहरे नतिया भा ना, वही रजवा हम आन अम्मा से कहने कि अम्मा काकी के नाती भवा है। तो का बड़ी खबर रहत ही गाँव में, केकरे नाती बा, केकरे पोता बा, आ? अरे कुछ ऐसन करो, कुछ ऐसन करो कि तहरे बूढ़ा खुश होइ जाए, आ तहरे बूढ़ा जनावे जाए गाँव भरे में कि चला बहिनी हमरे हियाँ गावे, आज हमरे छठी है, आज हमरे बरही है, आ? आइ गई, आइ गई बूढ़ी घाई पर नमक रख रही। हे काकी, तारन के करमवा चोख बाटे, हमार करमवा भगवान सेठा से लिखिन ना। जो हमरे करम में नाई सुख लिखा त कहाँ पइबे हम? चला कौनो नाई। आया बनवारी का अम्मा, आयो तो संझा का, बाकी अकेले आयो, अकेले। अपने यहाँ पतोह के लेके ना आयो। पता है, एका सब कहती है ना मनहूस ही, अब बाझिन का मुँह देखे पारा नाई जाता है, तो इनका ना लेके आयो। हमार पतोह मनहूस ही, त हमहू त मनहूस ही। आ, जेकरे नान्हा बारा नाई होत है, त हमहू त दादी नाई बन पाइत ही, त हम कौने मुँह लगा के तहरे हियाँ आइब? आ, जाओ, तू जाओ बहिनी, सबका बला के गवा लायो, हमहू ना आइ पइबे। हे बनवारी का अम्मा, नाराज काहे होत हो? आ, वंश चलावे खातिर एक औलाद त होए के चाही। आ, तहरे जन देखनहिया पतोहिया ही, ओहू के एको औलाद नाई, वो जन लड़की होके रही त दू ठो बिटिया ही। अब बताओ, तहरे बड़की और मझिलकी, दुनो एक ही मेर के बाटिन, त तुहू त वही मेर के हो, लेकिन अब हम का कही, करमवा तोहरा गड़बड़ है, लेकिन तहन तुहे बलावे चली आना, तू चली आओ हमरे हियाँ। हे अम्मा, जौन कहा थी काकी तौन सही त कहा थी। बड़की जीजी मनहूस त है ना बाटिन, इनका चेहरा जहिया सुबेरे सुबेरे हम ही देख लीत है ना, त या मसगत दिन एको अनाज खाए के बदा नाई होत, अथवा का लागा कथा लागत रहत है, त बहिनी, सब का है तो सब का है दखिनहा, तू कहते हो? हमरे ही बराबर तू जब बाटे तो तू का बोले मरत हो? तहरहिन जैसन हम नाई है जीजी, हम माँ बने वाली है, माँ बने वाली। आ जानत हो, पंडित जी कहिन है कि तहरे घर मा जके मनहूस हुए ना, बाझिन मेहरारू, तो तेकर मुँह ना देख्यो। तो यह नाता आज से अबहिन से हम वार्निंग दीत है कि हमरे सामने तू परियो ना। अरे बहिनी, तू माँ बने वाली हो, हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। जैसे तू कहती वैसे होई। अब हम तोहरे सामने ना परबे, ना परबे। अब हियाँ चली गई फैमिली ड्रामा। ये हमें लागत है दखिनहा झूठ बोलत ही। अब चली, बाद में चुप्पे से देखब इनके लोग का ड्रामा। ऐसन तू आँखी में धूर झोंकत हो, केका उल्लू बनावत हो? हमका कि हमरे मटके पतोहिया का, कि अपने आप का? हम केहू को उल्लू नाई बनाइत है, जौन सच है तौन कहित है। बूढ़ा हो, तू वही अपने बड़की पतोहिया के मुँह मा अंधरान हो, अंधरान। तोहरे कुछ भी देखी नाई परत। तनी भर तहार सेवा संगिना काव कइ दियथिन, गोड़ हाथ दबाए के मल दियथिन, मतलब तेल वेल लगाए के मूड़ उड़ मल दियथिन, वही मा तू बिकान रहत हो बड़की जीजी के हाथ। हाँ, पंडित जी हमसे कहनी कि ऐसन मेहरारू के घर मा ना रहा है, तो ये बूढ़ा, बड़की जीजी का घर से निखार दियो, निखार दियो उनका घर से, तब हम घर मा रहब, नहीं घर मा रहब, रहब ना। हाँ? नहीं, ऐसा नहीं हो सकता, हम अपने बड़की पतोह का घर से नहीं निकाल सकते हैं। नहीं अम्मा नहीं, जो हमरे घरे ना रहे से घर मा घुसी आवत ही तो आवे दियो, हम घर छोड़ के चली जाब, हमरे लिए तो तनिको भी चिंता ना करियो। हाँ, हाँ, जा निकल जाओ घर से, तब हम पानी पियब नहीं, हिला के से हम अन्न जल का त्याग करित है, जल्दी से जाओ। यहाँ देखो नानी के साथ घड़ी भर सुआवत है। का रे मोटकन निकाल दियो, हम कुल टहली कइ लेब, तुमका टाइम पर खाना पानी दे देब। खरटोय मारे से नहीं छुट्टी पावत ही। दखिनहवा, अरे वाह दखिनहवा, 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 अरे वाह दखिनहवा। का हुआ बूढ़ा चूड़ा, का हुआ जो हमरे कपारे पहरा हा बूझे? हाँ? तीन से भाव मोलर दीता है, आराम करे लागी था, तो तोहरे चैन नाई रहत। अपने बड़की पतोहिया जितना महातू, ओकर हमें आधा हिस्सा नाई महातू। अब का पतोहिया, पतोहिया लगाए हो, हाँ? निखरवाए दी ओका घर से, अब का लगाए हो? दूसर पहर होई गए, अभी तो खटिया नाई छोड़ी, चाह पानी मिली खाबो, अब बनी कि नाई बनी? हम ही कुल घरन का ठिया का ले आई, हाँ? इधर तबीयत पानी नाई निक रहा, तबो बनाई खवाओ। अरे बहिनी, तबीयत नीक हुआ चाहे ना नीक हुआ, कह के खाए के परी, तो करो तू खाओ, हमहू खवाओ। हम ना बनाइब, ना खियाइब। हमार हालत जाना तू, डॉक्टर कहिन कि आराम करो, आराम करो। और ओझा कहिन है, ओझा जने पंडित जी का दिखाए ना, और कहिन ना कि घर मा जे कुरकुर कुरकुर लगाए रहे ना, तका घर से निकाल दियो, नहीं तो बच्चा पहिया बहुत गलत असर पड़ी। तो काम करो बूढ़ा कि तू निखरी लियो, निखरी लियो तू, हमरे घर से निखरी लियो। हम कहाँ जाई, कहाँ चली जाई? हाँ? हमार घर दुआर, अपन घर दुआर छोड़ के कहाँ चली जाई? चलो निकलो, हमरे घर से निकल जाओ, जाओ तू जहाँ मन हुआ जहाँ जाओ। हे दुलहिन, ऐसन का घमंड ना करो, ऐसन घमंड ना करो। अपने सास का दुर्गति करत हो ना, तहार भगवान नीक ना निकरी है, का जाने रहे हो। सरापत हो हमें, हमें सरापत हो तो हम तुमका घर मा रहे ना दियब। जा भाग बुढ़िया, भाग यहाँ से। अरे बहिनी, करे के परत है इसे, जब बुढ़िया घर से निकारब ना, तो लड़का का जान खरीदे मोलवा लियब ना, तो बुढ़िया जान जाई, जान जाई कि दखिनहिया के पैदा नहीं भवा है, दखिनहिया मोल खरीदे ही, तो यही नाता बुढ़ा का घर से निकारे के पड़ी। ई का हो अम्मा? ई काहे तू रोत रोत घर से आवत हो? हे दुलहिन, दखिनहवा के बहुत घमंड होइ गया है। वो तुमका निकाल दीस घर से, हमहू का आज निकाल दीस। कैसे कि देखी ना पड़े, देखी ना पड़े। अरे तो अम्मा रोत काहे बाटे, हम बाटेन, हम तहार सेवा संगी रहा करब, बैठो तो हमरे लगे रहो। अहे अम्मा, तू रो ना, निराश ना हुआ, भगवान तहार सुन लिहे हैं, सुन लिहे हैं अम्मा। पंडित जी कह रहे हैं हमरे कर माल औलाद नाई है, लेकिन हे अम्मा हम तारे ससुर के सेवा करत करत हम भगवान का मनाई लिहन, मनाई लिहन। हमहू माँ बने वाली बाटी अम्मा हो। अरे वाह हमार पतोह, हमार जीव जुड़वा दी खबर दई के। अरे, अरे तो ये दुलहिन, जब अपने सास ससुर के सेवा करत है ना महतारी बाप समझ के, तो तेकर भगवान बहुत जल्दी सुनत हिन। हाँ, सास ससुर के सेवा की हुआ तो मेवा जरूर पाइबो, ए बच्चा। हे दुलहिन, हे तुहे ही माँ बने वाली, तोहरे घमंड नाई है, लेकिन दखिनहवा के घमंड आई है, ओकर घमंड भगवान जरूर चूर करिहैं। हम तो भाई बहुत खुश होइ गई, बहुत खुश होइ गई। सही कही अम्मा, दखिनहा घमंड आई गए। हाँ, और ऐसे सोचिन कि पुरनिया सास का घर से निकाल दी तो बाटे तो कहाँ का जाई है? इ तो कहाँ हमारा ठिकाना रहता है, का चलिए, मैं कहाँ जाती हूँ? अरे बहिनी, हम तोहरे सहारा रहबै दुलहिन, तोहरे सहारा भी रहबै, तवन हम पार करब। हमार जीव बहुत जुड़ाई गए। ए अम्मा, दखिनहवा चाहे जौन जैसन कहिस हुए ना, ओका आशीर्वाद दिहो, आशीर्वाद दिहो, अपने जैसे सरापो ना। हम सरापा कौनो जरूरत ना है ना, वो जैसन करिहैं ना, करनी के फल भगवान उनका खुद ही दिहैं।